जाए, फूंका परे जरै जाए, हैं, नहीं तो। एक तो होली निच्चा तो चली आवत या। आ सब पतोहै कहत है हम अपने नैहरे जाब, वही कहत है हम अपने नैहरे होली करे जाब। अब तोहरे सब जनी देख लियो जौन वीडियो देखत है। आ होली वाला त्योहार तो नैहरे का ना आटे, ससुरेन का यहाँ होली वाला त्योहार। आई ससुरे में रही है, अपने देवर से होली खेल लिए, अपने बड़काऊ से होली खेल लिए, नंदी से होली खेल है, जेठान से खेल है, और नैहरे में कैसे होली खेलिहैं? बतावा तोहरे सब जनी कहो बहिनी दीदी, कैसे होली खेलिहैं नैहरे में जाइके? हैं, नहीं तो नैहरे में होली खेले जइहैं। कहा था हमरी ताई ढेर के गुलगुला गोझिया बनाए बनाए धई दिया, तो अपन जा होली के दिन खेलू, दूसरे दिन चली आयु सब जनी। हैं, हम ज्यादा दिन का जाए ना दिया, राम दे कहा थे बड़की जीजी, ज्यादा दिन पतोहू तो नैहरे में छोड़े के ना चाही। हैं, नहीं तो। अइहे हमरे पतोह जवनिया है, सब जनी कहत है हम नैहरे जाब, बड़की कहत है हम जाब नैहरे, छोटकी कहत है हम जाब नैहरे, मझिली कहत है हम जाब नैहरे। अब तोहरे सब देख लिया बड़का भैया बड़की जीजी, होली होली तो ससुरेन का आटे, नैहरे के तो त्योहार आए ना होली। अब लेकिन इनका के समझाउबे करे मारी सब जनी, नैहर आसी है, नैहर आसी है, हैं, नहीं तो। मान लिया होली निचाती ब्या, हमरी ताई ढेर के गोझिया ओझिया बनाई के धई दिए, पकौड़ी उकौड़ी छान के, गुलगुला हमें बहुत नीक लागत है। आ गुलगुला उलगुला बनाई के धई दिए, आ जाए अपन चली जाए सब जनी होली के रोज, आ दिन भर होली खेले, आ तब के राती भर रहे, तब के दूसरे दिन भागी आवे। हाँ तो बड़का भैया, बड़की जीजी, जे वीडियो देखत है, बेटा उटा शादी किहा, हाँ तो फिर पतोहू के नैहरे में ना छोड़त जाया। नैहरे में अगर छोड़ दिया पतोह 2-4 महीना, तो जान लिया तुहे जेहल करवाए बिना छोड़िहैं ना पतोह अब के जवनी है। हाँ, नैहरे में छोड़े नहीं एकदम। 2 दिन से 4 दिन नैहरे में छोड़बे न करे। हाँ, नहीं तो मारत यहाँ दिमाग खराब कर दियत यहाँ अबे बहुरिये। यही के मारा हम कहत हैं कि होली होली के अपने ससुरे में रहा, नैहरे वैहरे जाना। लेकिन हमार बात एक नाय मानती हैं, एकदम छाछर के माछर भय हैं नैहरे जाए की ताई। हे बड़की जीजी, हे बड़की जीजी, चला सासू अम्मा से पूछा जाए, होलिया निचाती जाता, आओ, चला जावा जाए नैहरे चली, अब की जीजी नैहरे में होली खेला जाए। ए, ससुरे में बहुत दिन से होली खेला जात बा, अब की दाई हमार मन कहत बा जाए के नैहरे में होली खेला जाए। हाँ, ललका बहिनी, अब की तो हमारा विचार बा नैहरे होली खेले का। आ एक दिन बूढ़ा से कहत रहे ना कहिए ना, तो कहत रहे का हुआँ जाबू नैहरे में होली खेले, होली ससुरे का या ससुरे में खेलियो का जाबू नैहरे में। लेकिन तो चल हे ललकी, चल पूछा जाए बूढ़ा से, चल फुसलियावा जाए बूढ़ा का, कह दिया जाए तोहरी ताई चिप्स छान लिया जाए, चिप्स बनाई दिया जाए, गोझिया बनाई दिया जाए, गुलगुला बनाई दिया जाए, पकौड़ी बनाई दिया जाए, कुल बने बनाई धई दिया जाए, हमरे सब नैहरे जाबे होली खेले। हाँ, हाँ, जीजी, चला पूछा जाए, चला, बूढ़ा चला फुसलियावा जाए, चला। आ यही पछवा लहसुन बैठाए हैं थोरी के, आ कुछ कुछ तैयार भवा बाटे। आ पुरान लहसुन खतम होइ गवा, अब होली आवत जा, पकौड़ी में सही लहसुन लागे, और मुर्गा बनाई, मछरी बनाई, कुल में लहसुन के ज्यादा जरूरत लागत है। बिना लहसुन के कौनो टेस्ट आवत नहीं कौनो चीज, चाहे केतनो रच के बनाई दिया, लेकिन बिना लहसुन के एकदम बेकार। हाँ, तो उहे जात है, लहसुन उनके सींच दिए। अब भाई 2 दिन 3 दिन बा होलिया, तो लोग बरा की जाए बारी, हाँ। और महंग में बिकाबो करे होलिया का। हाँ, तो खोद दिए भाई लहसुन, और ले जाइए बेच लाई हैं। और बेच ले, और पकौड़ी वकौड़ी में डारे के, मुर्गा मछरी में डारे के नी लहसुन, होली का बहुत बिकात है, बहुत बिकात है। काहे से सब मुर्गे मछरी खात है होली का, बहुत बिरलाई मनई पनीर वनीर बनावत हिन, मशरूम मशरूम, और होली का ज्यादा कइके उहे मुर्गा, उहे मछरी, इहे कुल सब बनावत हिन। हाँ, तो ढेर ढेर लहसुन लागत है, तो बहुत महंग बिकात है होलिया का। जाए किंची रंगाई दिए भवानी की जाए, हैं, नहीं तो। लाले चुनरी बिना दुलहिन ना सोई सखिया, लहसुन बिना मुर्गा ना चहकई सखिया, लहसुन बिना मुर्गा ना चहकई सखिया, लहसुन बिना। सही कहती है ना, ए, बड़की जीजी सही कहती है ना हम। आ, दुलहिन मुलहिन यहाँ में लाल लाल चुनरी ना ओढ़े रही है, तो जान लिया मैं सोहती नाई। हे जवन देखी थी, हे घाघरा पहिर लेई है, अब कई लड़की, हे फैल फैल घाघरा पहिर लेई है, मूड़ फेंकारे, आ हे फतुही अस ब्लाउज पहिर लेई है, और सब सारा खुल्ला। आ सगरा राही महकई उसियारा वही घाघरा में बटुआरा त बजावत लइके चली गई हैं। आय हम तो देखी थी, हमारा देखिए वका जीव जरी जात है, जीव जरी जात है, लेकिन का करी बड़की जीजी, अब फैशन चला बा, नई नई लड़की है तो नवा नवा फैशन चलाए दे हैं सब। है नहीं तो और तो हमार देखे एकदम देह जरात है वका, जवन जलूसा कपड़ा पहिरा थी अब कई लड़की। है नहीं तो ना देखे में नीक लागे ना सुनाई लायक, ना देखे लायक, हाँ वही तो निहा दी बात है। है नहीं तो। लाल खाई लिया, लेकिन वही पकौड़ी में जीव लाग रहे, वही पकौड़ी के ताई जीभ चटर पटर, चटर पटर करे। अच्छा, जाई हम लहसुन रेगाई दी, नहीं तो यही तोहरे सबके रब झल्ला में हम आपन लहसुनवा सींचे भुलाई जाब, हाँ, नहीं तो। हे देखा, हमरे सब तो आए हैं पूछे, सासू अम्मा से पूछ लिया जाए, नैहरे जाए के बाटे हमरे सबका। अइया तो सासू का अतई पतई नाहीं ना, लापता होई गया है। अरे मोरी माई रे माई, अब काउ करी हमरे सब? बड़की जीजी, ए बड़की जीजी, हियाँ तो सासू अम्मा हइये नाहीं है। ना जानी कहाँ चली गई घुमंडा मारे बुढ़ान चौनाही के। ए, नाहीं कहा था बूढ़ पुरनिया यही मारे के बैठी उठी रहे। ना जानी कैसा काम पड़ जाए, तो बुढ़ान चौ ना जानी कहाँ घुमंडा मारे चली जात ही। ए, नहीं तो। ज्यादा गुस्सा लगवाई है बुढ़ान चौ ना। होलिया के जाबे नैहरा, हमरे सब वहीं रहबे, अउबे ना काट महीना, हाँ, जब लगो काटे लायक ना होए। अरे ललकी बूढ़ा का जानी कहाँ का चली गई। अब का करा जाए? हो ललका? अब का करा जाए बड़की जीजी? अब कैसे पूछा जाए, बूढ़न चौहाइए ना आया है। ना जानी कहाँ का बूढ़ा चली गई। का जानी मटरिया खेतवा चिरई हड़ावे त नाई चली गई। होई सकत है ललका बहिनी के जान बूढ़ा वहीं गई होई चिरई नहीं हड़ावे। काहे से कि बुढ़ऊ चला गा है बाजार करे, त बूढ़ा चली गई चिरई हड़ावे हमरी जान। अच्छा ए जीजी, चला गोहरावा जाई ही बगलिया से, आ के जाने बूढ़ा वही पिछवा रहे खेतवा में हुए लहसुनवा जान बैठाए यहाँ एक सरियावा, वहीं के जान निरावत उरावत ही हुए। हाँ चला जीजी गोहरावा जाए। अच्छा हम यही की गोहरावत हैं जीजी, तू वही कहीं गोहरावा। सासू अम्मा, ए सासू अम्मा। अरे हरिया त नाई बोलिन ललका बहिनी, हरिया गोहरावा त, ये हरिया त नाई बोलिन। सासू अम्मा, ए सासू अम्मा। का दुलहिनिया, का हम यहीं आई पीछवा, लहसुनवा खेतवा में। आय हम कहन लावा लहसुनवा रेंगाई जाई, होलिया निचात बाटे, महंग बिकात है। अथुआ थाल ले जाई है, बेच ले है महंग बिकाए। अब ऐसे लहसुन बेच के मुर्गा मछली ले आई है। आवती है ना, आवती है ना। का जानी कवन काम पड़ गया है, पता ही है हमार गोहरावे लागिन, कहन लावा सींच दिया, जैसे चार बाल्टी पानी डारन, तैसे गोहरावा आएगा, गोहरावे लागिन। बोलिन तब बूढ़ा सुनी तब लिहिन सासू अम्मा, ललकी गोहराए तै, सुनी लिहिन आवत यहाँ। ये ललका, तू ही नहीं कहियो सासू अम्मा से कि हमरे सब नैहरे जवैया हैं। आओ, जवन जवन बनवाई कोई बताई दिया, हमरे सब बनाई के धाई दिए, आओ हमरे सब जा बनाई हरे अब की होली खेले। ठीक है भाई जीजी, ठीक है भाई, हम कह दिया भाई, हम तो कह दिया सासू अम्मा से। आ काहे से ढेर दिन से यही होली कराही थी, आ अब की चली जाई, माई खिया होली खेल आई, माई भाई के अपने किंची देख सुनी आई, ढेर दिन होई गना आई गई हैं। आ एक तो होली का बहाना बा, दूसरे अपने माई भाई के देख आई, नहीं तो जानी जीजी, अब हरी सरसों तैयारी होई जाए, आओ मटर तैयार होई जाए, और सरसों काटा, सरसों पीटा, गेहूं काटा, गेहूं दावा, भूसा ढोवा, फिर जाई इनका नरवजी होए। हाँ, तो बहिन चला टहरी घूमी आवा जाए। का बा दुलहिनिया, बड़ा खुश है तोहरे सब जने। का बा दुलहिन? कथू कथाई गोहराई लिहू, हम गई रहन उहे लहसुनवा सींचती रहन। तैयार भवा बा, बड़ा बड़ा आड़ी परा बा। हम कहन की होलिया आवत जात है। आओ, लहसुनवा खोदी दिया बा, बड़ा की जाए दुई चार दिन में सींच दिए ये बहिन। आ तब के लइके जाइए, उहे लहसुनवा महंग बिकात है। बेच के और मछरी और मुर्गा और पनीर और मसरू सब खरीद ले आई हैं। आ त कथू कथाई गोहरावा मचाई दिहू तोहरे दुई जनी। अरे सासू अम्मा, हमरे सब इहे कहत हई ना कि ढेर दिन होइ गा नैहरे ना गएन, हमरे सब उहै राखी बान्है जावा रहन है। हाँ, हाँ, पता है, फिर ओकरे आगे, फिर का कहत है? और बताओ का कहती है? जानी सासू अम्मा, तब के फिर यहरी सरसों तैयारी होइ जाए काटै का, आ आलू खोदे के एकदम भदरानी नी बा, का आलू खोदाई यही साइड भदरानी नी बा, आलू खोदिन जाती बा, आ तब के सरसों होइ जाए, फिर सरसों काटा, फिर सरसों पीटा, आ तब के फिर गेहूं काटे के होइ जाए तैयार, तब गेहूं काटा, तब गेहूं दावा, फिर ओकरे बाद भूसा ढोवा, तब जानी सासू अम्मा, हमरे सबका नैहरे जाए के टाइमिये न मिले। तब वही के मारा कहत हई कि होलिया का हमरे सब जवैया हैं नैहरे। हाँ, तो जवन बनावे बनावे के हुए बताई दिए, सब बनाई बनाई धाई दी हमरे सब। गोझिया ओझिया बढ़िया सही घरे में, गुलगुला उलगुला। अरे नानी, तोहरे सब बिना नैहरे गए मनबू ना। हम तो कहन कि होली ससुरारी गया, यही ससुरारी में होली होली खेला। आ तोहरे सब मार छाछर का माछरी भया, नैहरे जवासी यहाँ, नैहरे जवासी यहाँ। कवन मजा नैहरे में मिले होली खेले का? यहाँ रहबू तो अपने देवर से होली खेलबू, देवरानी से खेलबू, जेठानी से खेलबू, जियठ से खेलबू, अड़ोसी पड़ोसी से खेलबू, नैहरे में कैसे होली खेले जाबू? ए, नहीं तो होली खेले जाइए नैहरे में। हाँ, तो हे सासू अम्मा, सुनी लिया कान खोली के। हे, हमरे सब बार बार ना कहा भाई। जब होली का ना जाए देबू हमरे सबका, तो एका पक्का जाने रहियो कि गेहूं कटाई में हमरे सब जरूर चला जाबे। यही अपन काटी हो, दाई हो, भूसा कूसा अपन ढोई हो, धारी हो, उठाई हो, हे, नहीं तो नैहरे ना जाए दिया तिया है। और वह राखी का गई रहे, राखी बांध के दिन भर में चली आयन। और होली का चली जाई थी हमरे सब, एक दिन दुई दिन रहित का हुआ, जिंदगी भर नैहरे में रहा जाबे तो। हे, नहीं तो, जाई नहीं दिया तिया है बूढ़ा। ओ देखत या, ओन के का कहती नहीं, झगड़ू पता है, नहीं है, अबहीं चली गई होली, अबहीं 5-6 दिन बात है। अब वो देखत यहाँ, वही जवन ही। का कहत ही उनका, धनदुसरव जवन ही, धनदुसरव। वनहू का पतोह नैहरे गई जात है। कही थी कि हमार बूढ़ा पतोहिया नैहरे जाती है, और होली होली कह के आउब। और एक थी तू हमरे सब के बूढ़ा हुआ, और इतना प्रेम से हमरे सब मारी खुश भई के आयन, बलायन, गोहरायन, कहाँ गवा? आ तू तो सोझे जवाब दिए कि हम नैहरे ना जाए दिया। हे बूढ़ा, कान खोल के सुन लिया, जब होली का हमरे सब का मिनहा कइ देबू, ना जाए देबू, तो एका जान लिया। गोहूँ कटाई हमरे सब पक्का नैहरे चला जाब। यही गोहूँ काटियो और बानियो, ढोइयो, दाइयो और तब के भूसा ढोइयो और गोहूँ हलुआरी पछुआरी वसाइयो, आपन कुल भूसा कूसा में धरियो। और एक बात ये और जान लिया, जब होली का ना जाए देबू, तो जवन कहा जात बा गुलगुला बनाइ दिया जाए, गोझिया बनाइ दिया जाए, पकौड़ी बनाइ दिया जाए, तो हमरे सब कुछ ना बनावा जाए, कुछ ना बनावा जाए। खाली तान के सोवा जाए, अब ओकरे बाद होली खेला जाए, अब ओकरे बाद तू जवन गुलगुला बनावे खोए, गोझिया बनावे खोए, पुलाव बनावे खोए, मुर्गा बनावे खोए, मछरी बनावे खोए, कचौड़ी बनावे खोए, पचौड़ी बनावे के हुए, तवन तू सब बनाऊ, सब बनाऊ, सब बनाऊ तुही। और तुही बनाऊ, हमरे सब खाबे। जब तू एक दिन नैहरे न जाए देबू, तो हमरे सब एक दिन खाना न बनाऊ। तुही बनाऊ, तुही कुल बनाऊ, तुही चुनाऊ, तुही हमरे सबका खियाऊ। हाँ, नहीं तो। अरे मोरे राम, अरे राम। अब हे बड़का भैया, हे बड़की जीजी, तोहरे सब बतावा। अब तो हमारा पतोहिया एकदम छठियाई है, यहाँ एकदम छठियाई गई, जैसे नान भरे गदहवे छठिया जाते, दूधवा जब लक नाई पीते, तब लक टोआ टोआ लगाए रहते। जैसे हमारे दुइनो पतोहिया एकदम छठियाई गई, अब हम का करबई करी? गए न लेसुन सींचे, न लेसुन सींच पाएन। अरे अब हमारे समझई न बनाया आवत बा, काव करी, काव करी, काव ना करी, काव बताई, काव ना बताई, इन्हन का जाए दियई कि ना जाए दियई। अब तोहरे सब कौनो अकिल बताओ क्या? हमका जौन वीडियो देखत है, हमरे तो नाई समझ में आवत बा, हम काव करी। और की तो कह दियई चली जाए इन्हन होलिया का। और बनवाई के ताई तैयार है, हमारी ताई गुलगुला, गोझिया और पकौड़ी सब बनाई के धाई गई है। जैसे भले कह दी चली जाए, एक दिन आपन होली होली खेल जावे। और नहीं तो काम देखाती हैं तोहरे सबसे जौन वीडियो देखत है। और गोहुआ कटैया में चली गई है पतोहिया हमार, तो हम कैसे खाना बनाउब, कैसे गोहूँ काटे जाब, और कैसे गोहूँ बान्हब, कैसे गोहूँ ढोउब? एक तो पुरनिया होइ गए न, मोटाई हो गए न, यही बोझे लइके हम नाई चली पाई थी। और कैसे हम भूसा ढोइ के लइके आउब? हम मूड़े पर भूसा धई लेई थी तो हमार गोड़वा ही नाई उठत। कैसे भले बा कह दी हम चली जाए आपन, एक ही दिन का ताई तो जाइए, का हुआ जिंदगी भरे का ना जाइए। नहीं तो, नहीं तो इन्हन छठियाए गया है, एकदम जिद्दियाए गया है, हमरे जियरा गति कई डारी है चैतवा में। हाँ, तो जाए, चली जाए, कह दी, बने चले के धई दिए, चली जाए। हाँ, तो ठीक है भाई, पता ही है, ठीक है भाई। हाँ, तो गोझिया उझिया खूब ढेर के बनाई के धई दिया, और चौरे का गुलगुला हमें बहुत नीक लागत है, चौरे का गुलगुला बनाई दिया, और बंधा के पकौड़ी बनाई दिया, और चिप्स काट के तली के धई दिया, और हम बढ़िया आराम से खाबे हमरे सब होली का। आ तोहरे दुई जनी चली जायु होली का, अपन नैहरे में होली खेली आयु, राती भर रहियु, अब ओकरे बाद होली के दूसरे दिन चली आयु। हाँ, नहीं तो कहाँ वही गोड़ा फैलाई ली। आ जानी दुलहिन, आ हमका बैगनी बहुत नीक लागत है। हाँ, तो बैगनवा अपने खेतवा में बाटे फरा, हम बैगनवा तूरी लाई, बैगनी बनाई दिहु। बैगनी बनाई के धई दिहु, चटनी बनाई दिहु खट्टी मीठी। आ वही बैगनिया लाई बोरी बोरी खट्टी मीठी चटनिया खाबे, एकदम मजा आ जाए, मजा। जा, जा दुलहिन जा, बनाई चनाई के धई दिया, और चली जाए होली का दोनों जनी। अच्छा, तो जा तोहरे सब जनी आपन बनावा बनावा, और हम जात है लेसुन सींचे गए रहन, जाई सींच दिए लेसुनवा। और गोझिया, गुलगुला, पुलाव, पकौड़ी, बैगनी, चटनी, एका कुल तोहरे सब बनाए रहबू। और लेसुनवा सींच दिए, आ दुई चार दिन में बरक जाए, तो लेसुनवा खोद के दे दिए, वैसे बेच लइहे, ऐसे मछरी ले आई है, मुर्गा ले आई है, पनीर ले आई है, मशरूम ले आई है, और जइहा होली का सब चीज बनाई लिए। और तो तोहरे सब बनाए रहबू, ये कुल बनाए के रहे, काम झटपट बनाई लिए भाई। जा, जा, फिर जा, फिर हम लेसुन सींचे। देखियो बड़की जीजी, देखियो, कैसा बूढ़ा मानी गई। यक्का जाई गुस्साने, अब बूढ़ा अपने आप कह दीन कि सब बना के धई दिया, जा चली जा नैहरे। आ नहीं तो देखती रहियो, कैसा कहती रही नी, नैहरे ना तो फैहरे जाबू होली खेलाई। यही रहियो, यही होली खेलियो ससुरिया में। देखी बड़की जीजी, यक्का जाई गुस्साने ना बूढ़ा मानी गई नी एकदम। जाए के ताई तैयार हो गई पठावे की ताई। देखियो, चला हाली हाली जीजी बनाई दिया जाए, गोझिया जिया बनाई के धई दिया, बुढ़न चौकी ताई खाइए अपन आराम से। अब अपने सब निकल लिया जाए होली का। चला बना बना टंकी में धई दिया जाए। पकौड़िया उकौड़िया छान छान, पुलाव उलाव। आई हाँ देवरनिया, मानी तो गई नी बूढ़ा तोरे गुस्साने से। हम तो जानी कि बूढ़ा जाए ना देइहैं, लेकिन तैयारी हो गई नी बूढ़ा पठावे की ताई। चला चला बनाई लिया जाए, ललका चला बनाई लिया जाए। चला गोझिया बनाई धई दिया जाए, गुलगुला बनाई के धई दिया जाए, पकौड़ी उकौड़ी छान के धई दिया जाए, वही टंकी में भरी दिया जाए। और तो के होली का अपने सब निकल लिया जाए, यही अपन खाइए बुढ़न चौ। मुर्गा कहती हैं लइहैं, मुर्गा लइहैं, मछरी लइहैं, मशरूम लइहैं, पनीर लइहैं। अरे का का बुढ़न चौ खाए लइहैं होलिया के दिना। अब गोझिया रहे, गुलगुला रहे, पकौड़ी रहे, और कहती हैं कि कचौड़ी छान के धई दिया, सोहारी छान के धई दिया, और वही मुर्गा रहे, और मछरी रहे, मशरूम रहे, और पनीर। पनीर रहे, केतना खइहैं यार के सब। आ चला जौन खाए क होए जौन खइहैं बहिनी, चला बनाइ के धइ दिया जाए अपने सब। आओ अपने सब चला जाए नैहरे, कहूँ वहीं सहेली खिया जावा जाए तो वहीं खाए के मिले, कहूँ वहीं सहेली खिया पहुँचा जाए वहीं भौजइये देइहैं। अपने सब का त मजा ही मजा रहे, जे इनके मुहारे पर पहुँचा जाए वही खाए के दे अपने सब। हाँ जीजी, सही कहू, होली का बहार रहे, और जेकरे मुहारे पहुँचबू वही कहे कि लिया बहिनी मुर्गा खाई लिया, गोझिया खाई लिया, लिया मछरी खाई लिया, और गुलगुला खाई लिया, और जौन जौन जेकरे बना रहे सब खवउबे करिहैं। अपने सबका कवन बड़ी टेंशन बात है, अपने सब तो बहुत घरे खावा जाए, बुढ़न से तो अपने घरा खइहैं। हाँ, नहीं तो चला अबकी होली खेला जाए नैहरे में जम के, और फिर आगे पीछे जौन होए ओका देख लिया जाए। चला चला जीजी, झटपट बनावा जाए, काहे से गोझियो बनावे के रहे, गोझियो में बहुत टीम रहा था दिया लागे। चला झटपट बनावा जाए, कचौड़ी बनाई धई दिया जाए, पकौड़ी बनाई धई दिया जाए, गोझिया बनाई धई दिया जाए, गुलगुला बनाई के धई दिया जाए, सोहारी बनाई के धई दिया जाए, और अपन बूढ़ा बनइहैं मुर्गा, मछरी, मशरूम, पनीर कुल बनइहैं एका। अपने सब निकल लिया जाए नैहरे। हाँ, होली अबकी खेला जाए जम के नैहरे में, ओकरे बाद जौन होए फिर देखा जाए। हाँ, नहीं तो। चल, चल ललकी, चल, झटपट बनावा जाए गोझिया वोझिया। ए छोटका ललका हो, अरे टंकिया ले आवा, देखत यहाँ एतना पूड़ी छान लेहन धई दी टंकिया में, ओकरे बाद खौआ तैयार कइ दियो। आ लावा बेल बेल फटाफट भर भर गोझिया छान दिया जाए, आ छान के वहीं भर दिया जाए टंकी में सब। आ सबसे बाद में पकौड़ी छान दिया जाए, काहे से टंकी में का ऊपर धई दिया जाए। पकौड़ी सबसे पहले खाइन जात है त्योहारे का। हाँ, तो होली जइसे सब जने पकौड़ी पहले खाए का ऊपर धई दिया जाए छान के। हाँ बड़की जीजी, हम भरी भरी धरे हई, तू छाने रहा, छाने रहा, और हम टंकिया में भरा करी, टंकिया ले आके धई ले है। अहो, देखा, एक भगोना भर के बुढ़न तो अरवा चौरे का गुलगुला फेंट के धई दे यहाँ। चौरे का गुलगुला खवासी यहाँ। न जानी केतना खाए लेइहैं, नहीं तो बुढ़न चौ कहत हैं, ओतना पूड़ियो छन गवा बा, एतना गुलगुला करिए यहाँ, एतना गोझिया भरे है, एतना कराही में डारा बा, एतना छान के धरा बा, अबहीं भरे का बाटे। ए हे बड़की जीजी, एका ठोर गाना वाना गावती हो? तेल लागे खाना बनावे का, ढेर के गोझिया ओझिया बनावे के बा, पकौड़ी वकौड़ी, गुलगुला उलगुला। कुछ गावती हो? का गाई ललकी, हमें तो कुछ समझ में ना आवत बा बहिनी, तहीं गाओ। बूढ़ा का मनाई लियो गोझिया खियाई के। गलत ना माना, चल सही कहत है। अब गोझिया बनावे के हमरे तो तब्बे बूढ़ा हमरे मानी नहीं नैहर जाए के ताई। हाँ, कि नहीं तो नहीं, नहीं करत रही। बूढ़ा का मनाई लियो गोझिया खियाई के। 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 नैहर में होली खेलबे अब की रंग गुललवा उड़ाई के ना। नैहर में होली खेलबे अब की रंग अबिरिया उड़ाई के ना। बूढ़ा का मनाई लियो गोझिया खियाई के। बूढ़ा का मनाई लियो गोझिया खियाई के। अब की नैहर में, अब की नैहर में होली खेलबे अबिरिया उड़ाई के ना। अब की नैहर में हो, अब की नैहर में होली खेलबे अबिरिया उड़ाई के ना। बूढ़ा का मनाई लियो गोझिया खियाई के। हाँ, हाँ, गोझिया खियाई के। अब की नैहर में, अब की नैहर में होलिया खेलबै रंग अबिरिया उड़ाई के ना। अब की नैहर में, अब की नैहर में होलिया खेलबै रंग अबिरिया उड़ाई के ना। हाँ तो बड़का भैया, बड़की भौजी, बड़की जीजी, हाँ तो आज के वीडियो बस यहीं तक का बाटे। होली वाला तैयारी करत है। बूढ़ा हमारे कहे आए कि गोझिया गुलगुला ढेर के बनाई दिया, नैहरे चली जा होली खेले। हाँ तो आज के वीडियो बस यहीं तक का बा, मिला जाए कुछ देर के बाद। हाँ तो जय राम जी की, जय राम जी की।